संपादक भैया, राम राम, राम जोहार। का हाल चाल है भैया? अरे, हम तुम्हार पुरनके व्यवहारी, वही जगधर मिसिर, हाँ, जगधर मिसिर पुरवा वाले। हाँ, अपनी घरेती के साथे हम जौन है, आप सबका जौन है, आप कहवा, आपके यहाँ जितने लोग रहत हैं, सबका गाँव जवार भर मा, सबका जौन है, छोट बड़े, हिंदू मुसलमान, सिख ईसाई जितने हैं, सबका हमारी तरफ से जौन है, जगधर मिसिर की तरफ से राम राम पहुँचे। और घरेती की तरफ से हमारी जौन है, आप कहवा घरेती के साथे जितनी औरतें हैं भैया हुआँ, हाँ, छोट बड़े, अमीर गरीब, सबका जौन है, सम्मान के साथे भेंट अकवार पहुँचे, पाँव छुई पहुँचे। और संपादक भैया बताओ, का हाल चाल है? खेती पाती ठीक ठाक है, ये है, हैं? हाँ, हर हाल से बचाए रहो, बाकी तो फसल अभी ठीक चल रही है भैया। हाँ, फसल ठीक चल रही है। और जिको केराव वराव बोए रहे हैं, उनके अगहर वाली केराव टूटे लाग भैया। हाँ, जिका भाई अब अगहर खेती किहे रहे हैं, रखा लेगी, मान लियो। हाँ, उनके अब खेते में ये जौन है, वो टमाटर है, अब टूटे लाग, जिके अगहर रहा है। हाँ, सब सब्जी लोग बेचे लागे भैया। हाँ, हाँ, जिको बोए रहा है भैया, को आलू, अब हाँ, आलू अब नहीं शुरू भवा भैया। हाँ, आवा तो है कि भाई देसी वाला जौन है, वो खोदब नहीं शुरू भवा है, अब शुरू हो जाई भैया। हाँ, और बताओ, का हाल चाल है? घरेतिन कहाँ है, हिये है कि नहीं है? हाँ, आज कई दिन से तुम्हार ख्याल आवत रही और काल संझा के तुम्हार बड़ी ख्याल आई। हाँ, बहुत ख्याल आई, हमारे हुचकी पहले आई, हुचकी आई, उनके बाद जौन है तुम्हार ख्याल आवे लाग। हाँ, हुआँ पंचायती में बैठे रहे, हुआँ सब लोग रहे, प्रधान उधान रहे, पूरा मजमा लाग रहा सब। अरे भैया, जौन है मनई, जब से यूं मोदी जी जौन है खाना फ्री दिए लाग है ना, हाँ, गल्ला सब दिन से फ्री दिए लाग है, तब से अब हाँ, गाँव महिया मनई न कहूँ मजदूरी जल्दी करे जाए, न कुछ अपन है। हाँ, लड़का सब कहूँ भेज दीन है, बाहर है, अपना हियाँ परपंच करते हैं। हाँ, पंचायती में, हाँ, परपंच में। ए भैया, उमा जौन है, वो तो, आप तो पत्रकार हो ना भैया, संपादक भैया, आपका तो मालूम है, यो का मामला है हो? यो जब हुए तब किसान और जौन है, यो आंदोलन और बड़ा जहमत हुई, जौन फिर शुरू हो गवा का? काल पंचायती में गए रहे, हुआँ बड़ा हाहाकार मचा रहा। हाँ, बतावत है कि जौन है, हुआँ पहिया जौन है, बड़ा महाभारत मची है। हाँ, हाँ, हम पंचे भैया, जय जवान, जय किसान कहे थे भैया। यो नारा जौन है, लाल बहादुर शास्त्री दीन रहा भैया ना, जय जवान, जय किसान। और जहाँ पर जवान और किसान मिल जइहैं, वो देश बन जाई महान भैया। हाँ, जय जवान, जय किसान है भैया, किसाने घर से जवान जात है भैया। हाँ, हाँ, हाँ भैया, जवान और किसान मा जौन है, जल्दी जल्लब जौन है, या भिड़ंत ना हुए चाहिए, लेकिन सब काल पंचायती में बतावत रहे, बड़ा मुश्किल भैया है। हाँ, बताओ कहाँ हुआँ, हरियाणा बॉर्डर पर है या गाजीपुर बॉर्डर पर है, जितने बॉर्डर बताओ दिल्ली जाए वाले हैं। हाँ, फिर से बतावत किसान धइ के रियाला पेल दिए से भैया। हाँ, वही पंचायती में सब लोग बतावत है भैया। हाँ, चौतरफा से बतावत है किसान वैसी जौन है, हाँ, वो वैसी वाला किसान जौन है, अरे हुआँ किसान, किसान आए, हम म्हणजे किसान आन के हुआँ किसान के फूसी आन भैया। हाँ, हाँ, वे सब भैया 150-150, 200-200, 300-300 बीघा के मतलब सब है। हाँ, हाँ, हरियाणा के हुए चाहे पंजाब के हुए भैया, हाँ, चाहे, हाँ, वैसे पश्चिम भैया जौन है, बड़े बड़े किसान हैं भैया। हाँ, हमें तो उनके जौन है 2 बीघा, 4 बीघा, 10 बीघा वाले नहीं है भैया, 20 बीघा वाले। हाँ, हाँ, हुआँ पे जौन है भैया, सब हुआँ, हाँ, हेक्टेयर में हियाँ है, हुआँ सब, हाँ भैया, बहुत बड़े बड़े किसान हैं। तब बताए, नहीं तो हम पंचस को कह दिए भैया कि शायद भैया 2 दिन के लिए रात छोड़ के अपन घर चले जाओ, तो बताइए भैया का करबे हम लोग? अरे हमार लोग जो गोहवा है, वो सब हरहा चल लिया है। अब बताओ, हरहा रखाई कि हुआँ दिल्ली में जाई हम? हाँ, लेकिन भैया हुआँ किसान बताओ बड़े कर रहे हैं। हाँ, हाँ, सब 2-2, 4-4 महीना के राशन भर के हुआँ चले हैं। हाँ, बतावत है दिल्ली जाबे है, जैसे तब की बार नकदम के दिन रहा ना, दिल्ली वालन का जिया भारू के दिन रहा भैया। अरे वो तब की बात हमें यहाँ सालन चला रहा है किसान आंदोलन। अब किसान बताओ साल भर अपन घर दुआर छोड़ के कैसे रही, हमें समझे में नहीं आवत भैया। या तो भाई किसान बड़का किसान आए, अपने घर के एक दो दो आदमी के हियाँ जौन है नेता बनाए हैं कि एक दो दो भाई जौन अपने घर में रहते हैं, उनके घर में काम चल रहा है, यहाँ दो भाई जुटे हैं अपन, हुआँ से रुपया आ रहा है, यहाँ उड़ा रहे हैं। हम लोगन से भैया ना हो पाई भैया इतना लंबा आंदोलन, माफ कियो भैया, हम लोग किसान हैं, हाँ? लेकिन किसान का भैया तो भगवान कहा गवा है ना, हाँ? या तो भगवान सबका पेट भरत है, सबका अन्नदाता है, या तो भैया फिर किसान अन्नदाता है। यही लिए किसान का भगवान कहा गवा भैया, हाँ? आप एक फिल्मी वाला देखो जाए ना, जिमा भगवान का जौन है, हाँ, किसान की भक्ति में जौन है खुश होके उनके यहाँ हर वही करे पड़ा, लक्ष्मी जी आई, हाँ? तो भगवान तो हमेशा अपने भक्त के हुआँ रहत भैया, और असली भक्त तो किसान का माना गवा है। काहे ऊ जौन है, अगर ना हुए भइया, तो दुनिया के पेट ना भरे भइया। बिना अन्न के जौन है, बिना सब्जी के, बिना हर चीज तो खेती में पैदा होत भइया। कंद, मूल, फल, सब कुछ खेती में होत है। कुछ माटी के अंदर होत है, कुछ जौन है ऊपर फल लागत है भइया। हाँ, ये जौन है, इमा सिर्फ किसाने भइया माना गवा है। यही लिए किसान के ही पेट भरत है भइया। अरे हम चूंटी कहिया जौन है भइया, आटा डारी थे भइया। हाँ, चूंटी का आटा डारी थे भइया। हम जौन है, हाँ, जीव जंत सबका, चूहा हुए, बिल्ली हुए, कुकुर हुए, माकर हुए, लीलगाय हुए, हाँ, छुट्टा साँड़ हुए, गाय हुए, हम तो सबका पेट भरी थे भइया। यही लिए हमका किसान भगवान कहा गवा है। लेकिन हम तो सुना है हुआ किसान भगवान तो भइया बहुते, हाँ, बतावत पुलिस में उनमा टक्कर होइ रही है, हाँ, धाय धाय होइ रही है, हाँ, लाठी चार्ज बतावत होइ रहा है, का होइ रहा है, सब बॉर्डर सीज के गिर गए हैं, बतावत 4-5 दिन होइ गए, आउब जाब जौन है सब नरक होइ गवा, जिंदगी जौन है वो तबाह होन जा रही है। जौन रोजी रोजगार वाले रोज दिल्ली आवे जाए वाले रहे, जौन पढ़ाई लिखाई इम्तिहान दिए वाले रहे, अरे सबके तबाही मची है भइया बॉर्डर पे। यहाँ बतावत रहे हुए पंचायती में सब लोग कि बॉर्डर की स्थिति बड़ी खराब है भइया, किसान और जवान दोनों आमने सामने आ गए हैं, दोनों अपन ताकत आजमाइश कर रहे हैं। वे किसान का रोक रहे हैं, किसान उनका पेल के आगे बढ़े कोशिश कर रहे हैं भइया। बतावत है, आंसू गैस छोड़े जा रहे हैं, ड्रोन कैमरा चल रहा है, पुलिस ही नहीं है हुआ बतावत है। हाँ, मिलिट्री टाइप जौन हुआ तो नहीं है, अर्धसैनिक बल, वहाँ सब टुकड़ी आ गई है, पीएसी आ गया है। अरे जौन है रोड पर यहाँ दीवार बना दिए गए है, किसानन का रोका जा रहा है, ताकि ये दिल्ली में न घुसे। अब का करें दिल्ली वाले, का करें दिल्ली वाले, का करे सरकार? पिछली बार देखे हैं, मारी नकदम के भी चारों तरफ से, ये लिए अब की बार वे इनका दिल्ली में घुसे नहीं दीन चाहत हैं। लेकिन दिल्ली में न घुसे दिए की चलतन जौन है, यहाँ बॉर्डर पर लोगन के जियब हराम है भइया। जे तो आजार है, बीमार है, कोनो तरह से दुख में है, मुसीबत में है, ये किसान और पुलिस के जौन आपसी महाभारत में यहाँ, वही के जौन है, हालत बड़ी खराब हुई है। तो गाड़ी आ जा नहीं पा रही है, बड़ी मुश्किल से निकल पा रही है। जब बताओ रोड पर यहाँ महाभारत मची है, और जैसे महाभारत नहीं भराए, ऐसी जौन है किसानन के सियाना, ऐसी पुलिस के सियाना। अरे जौन, हाँ, हो रहा है भइया, का हो रहा है? ट्रैक्टर चल रहे हैं, जेसीबी बतावत बना के, हाँ, जो पुलिस जवान बने हैं, उनका किसान बतावत भइया खूब जुटा है वहाँ पर, बतावत वहाँ पंखा लगा दीन, पानी के बौछार करके आंसू गैस फेल करे लागे, पूरी तरह से जौन है मुकाबला हो रहा है। ये बड़ा दुर्भाग्यपूर्ण बात है भइया। हम तो, हाँ संपादक भइया, हम तुमसे कही थे कि कई बात बाहर न कहबे, जमाना खराब है, लेकिन यो ठीक नाही है भइया। हाँ, न किसाने ठीक है, न सरकारे ठीक है। जवान और किसान अगर भिड़ गवा, तो इनके अच्छे आसार नहीं है। इसलिए हम तो भाई किसानन के हाथ जोड़े थे, सरकारों के हाथ जोड़े थे कि सरकार से कहे, "भाई इनसे देख लियो।" सरकार बातचीत कर रही है, बतावत रहे हुए पंचायत में लोग बतावत रहे कि सरकार बातचीत कर रही है, कहा तो बातचीत कर लियो, लेकिन किसान बतावत भइया वो है सरदार जी वगैरह सब पेले हैं, हाँ, कहा तो कुछ नहीं, घुस जाबे, हाँ, घुस जाबे। देखो भाई, का हुए भइया, लोग कहत रहे कि शायद दो एक दिन में कोनो फैसला हो जाए। हम कहा भइया फैसला दो एक दिन में जल्दी हो जाए कि काहे से जौन है, जौन सामने पुलिस में है, जवान है, उन्हों सब हमारे घर के आए, हमहूँ उनके घर के आए। यो जौन है जवान में किसान में भिड़ंत ना हुए तो अच्छा है, हैं? और जौन है किसानों को चाहिए कि जौन है भइया किसान तो आप हइये हो भाई, आपके ऊपर कुछ कहा नहीं जा सकत है। जौन आपने साल साल, 2-2 साल तक का, 1.5-1.5 साल तक का, हाँ, घर द्वार छोड़ के अपन सारी ऐशो आराम के सामान लेके दिल्ली में डेरा डाल सकत है भइया, तो आप लोग धन्य हो, आप लोग बड़े किसान हो। लेकिन आपो लोग देखो कि आप लोगन का आंदोलन, सरकार के और तुम्हारा झगड़ा, हैं? सरकार के तुम्हारा झगड़ा, लड़े दुई साँड़, कचर गई बूढ़ा, परेशान है आवे जाए वाला यात्री, परेशान है सब लोग, हैं? का हाल है बच्चा? आप बताओ, 4 दिन से, 5 दिन से लोग बतावत हैं हुआ भइया, बिल्कुल, हाँ, महाभारत भी कई दिन महाभारत मची है, तुमहू देखे हो, इकट्ठा हो भइया, हाँ, गोला छोड़े जा रहे हैं, अब का हो रहा है? किसान भिड़ा है, पुलिस बिल्कुल परेशान है, वहाँ पर स्थिति बड़ी खराब है भाई, युद्ध ठीक नहीं है। तुम्हरे कुछ दिन के चलतन से देश दुनिया के लोग जौन दिल्ली में आवा चाहत हैं, विभिन्न बॉर्डर से घुसा चाहत हैं, तुम लोग चलतन जौन उनका बड़ी दिक्कत पड़ रही है। जौन लोग दिल्ली से निकल के बाहर जौन है वो नौकरी करत हैं या जौन बाहर वाले दिल्ली में नौकरी करत हैं, उनका बड़ी दिक्कत पड़ रही है। आपे घर के वो लोग आए, किसाने आपो हो, किसाने घर के लड़का वो आए, चाहे दिल्ली में बसे हुए, चाहे बम्बई में बसे हुए। हाँ, बहुत कमे लोग हुइहैं जौन शहरे के हुए। हाँ, नहीं बाकी सब लोग देहाते से जाके शहर बनाइन भैया, तबे शहर भवा भैया। इमा भी जौन है किसाने के योगदान है भैया। तो किसान महिया भैया जौन है वो जवान में जवान होए के ही, लेकिन बतावत है बड़ा मुश्किल है। वह बतावत है जौन के गल्ला के मूल वूल नहीं होए, एमएसपी बताओ ना, हाँ वही बात चल रही है। और कई मांगे हैं और जौन है नेता लोग भाई बहुत कर्रान हैं, वहाँ किसान लोग बहुत कर्रान भाई, बहुत कर्रान हैं लोग। हमका देखावत रहे हुआँ पंचायती में कपटावा देखावत रहे हमसे। हाँ, खूब भिड़े हैं भैया, खूब भिड़े हैं। लेकिन भैया ये बड़ा दुर्भाग्यपूर्ण है भैया। हाँ, हाँ, संपादक भैया, आपके कोनो सोच सिफारिश वोट लगा के जौन है सुलह न, जौन है करवा दियो। आप लोग पत्रकार आओ, आप लोग चाहो तो बहुत कुछ हो सकत है। आप लोग जौन है दुनिया के तस्वीर बदल दियात हो, देश के तस्वीर बदल दियात हो। आप लोगन के ईसाई जलवा है भैया, आप लोग चाहो का नहीं कर सकत हो भैया। यो किसान और जौन जवान झगड़ा हो रहा है भैया, इका मिटा दियो, सरकार से जौन है सुलह करवा दियो भैया। और हमसे तुमसे का मतलब है भैया? हाँ? हम कहा आज जौन है, हाँ, कहा आज जौन है, जब से हमका पंचायती मालूम है, तब से हमें जुम्मा मार उमिरत रहा। हम कहा संपादक भैया संग कही, तो वे कोनो जुगाड़ लगाए के जौन है, ऐसा कुछ करें कि जौन है किसान और जवान में टकराहट न हुए। जौन हो रहा है, बड़ा खराब हो रहा है। किसानों का किसान के तरह रहे के चाहिए, सरकारों को भैया सरकार की तरह रहे के चाहिए भैया ना। हाँ, और बताओ का हाल चाल है? ए, सुना हुए हो? अरे वे, कहाँ ना हो तुम्हारे? अरे अखिलेश भैया के वही, कहाँ ना हो? अरे मौर्या साहब। हाँ, हाँ, मौर्या, मौर्या, मौर्या जी, अब का नाम लेई, जनते हो आप सब लोग हैं। सुना वो इस्तीफा दे दीन। अरे भाई, पंचायतियों हम लोग कहत रहे हैं, यादव वादव रहे सब लोग, और जौन है उमर, अरे यादव रहे, पाल रहे, मतलब बहुत लोग रहे। हाँ, सब जात बिरादरी का आदमी रहा भैया। सब लोग कहें चलो अब समाजवादी पार्टी पाक होइ गए, लेकिन थोड़ी कसर रह गए। हाँ, तो हम कहा, काहे भैया? कहें अबहीं जौन है, सिर्फ महासचिव पद से इस्तीफा दे दीन है। हाँ, और कहें स्वामी प्रसाद मौर्य भैया जौन है, वो जब से आए हैं, तब से जौन है बड़ी समस्या है। जहाँ देखो जात है, उससे स्वामी प्रसाद मौर्य वाली बात पूछी जात भैया। स्वामी प्रसाद मौर्य हिंदुअन के विरोध कर रहे हैं, रामायण के विरोध कर रहे हैं। अरे उनका तो का बताई हम, अतना तो काशी राम मायावती बहन जी रही, वो विरोध नहीं की, जौनी भाषा में वो बात कर रहे हैं, बिल्कुल आए। तो अखिलेश का केवल तुम्हरे एक के धर्म को लेके जौन है, हाँ, वो जौन राजनीति कर पाई है, हाँ, तुम बुद्ध के तारीफ कर रहे हो। अरे तुमका नहीं मालूम है, भगवान बुद्धो तो हिंदुए खानदान से निकसे रहे, उनके बाप महतारी तो हिंदुए रहे, हाँ, लेकिन जौन भाषा तुम बोल रहे हो, जितनी नफरत भरी भाषा बोल रहे हो, अगर इतनी नफरत भरी भाषा हिंदू मुसलमानों बोले लागे तो आपका का हाल होई? ऐसी बात नहीं है। राजनीति अपन सब लोग करते हैं, लेकिन कोई धर्म के ऊपर और जौन है वो नहीं कीन जात है। मारे जौन है अखिलेश जी का जौन है ठीक कह दियो भैया। हाँ, अब जहाँ उनके लोग वोट मांगे जात हैं, जो प्रत्याशी उनके जात हैं, उनसे पूछा जात है, हाँ, अरे हमरे हुआँ उनके जैसे महासचिव जी हैं, वो, हाँ, हमारे पुराने नेता भैया हैं, हाँ, फैजाबाद के हुए अवधेश, हाँ, वो राष्ट्रीय महासचिव भैया। अब जब पत्रकार लोग पूछिन कि आप तो जौन है, आपके यहाँ मौर्य जी जौन महासचिव हैं, वो तो जौन है, वो इसका विरोध कर रहे हैं हिंदुअन का, और इसके रामायण को कहें, भैया हमसे कोई मतलब नहीं ना, हमें पार्टी से कोई मतलब है, हाँ? कहें ये उनका बयान आपन निजी हो सकत है, हाँ, पार्टी से कोई लेना देना नहीं है। का करे पर प्रत्याशी भाई, हाँ? तो अगर ये गलती भय रहा है या ये घटना भय रहा है 92 में, हाँ, जो गोली चली रहा है, कार सेवक मरे रहा है भैया, है ना, मस्जिद तोड़ी रहा है भैया, हाँ, ये गलती भय रहा है, उनका खामियाजा बेचारे अखिलेश भैया तक का हमारी वो है आरोप लागत है कि गोली मरवावे वाले आए, हाँ, और जौनी भाषा में यहाँ मौर्य जी बोल रहे हैं उनके साथे, को उनके साथे ठाड़ होते भैया, हाँ, समस्या है, चाहे अहिर हुए, चाहे जौन जात हुए भैया, हाँ, हिंदू है भैया, हिंदू बाहुल है भैया, हाँ, अभी कोई एक धर्म, एक मजहब रह के जौन है, कोई सरकार नहीं बना सकत है, राजनीति नहीं भैया कह सकत है, लेकिन वो मौर्य जी का पता नहीं का बात, हाँ, का हुए, पंचायत में लोग बतावत हैं कि मौर्य जी इस्तीफा दे दीन महासचिव पद से, तो हम कहा, भैया, काहे वो इस्तीफा दे दीन? हाँ, कहिन तो काहे नहीं, वही कहिन जो वहाँ ये आवत रहा खपटहवा महिया। हाँ, वही लोग बतावत रहे। कहिन, वही कहिन जौन है कि हमार जौन है, जौन हमहूँ राष्ट्रीय महासचिव हन, और लेकिन हमें जौन है पार्टी के लोग जौन है और राष्ट्रीय महासचिव जौन है बयान दिया तो पार्टी क होत है, लेकिन जौन हम बयान दे तो हमार निजी बता दीन जात है, यो है वो है। हम कहा चलो भैया, झंझट खतम भवा। आय मौर्य जी इधर जौन है, देखो भाई, हमहू हिंदुवान, जैसे आपका अपने धर्म पर बड़ा वो है, वैसे हमहू लोग अपने धर्म पर हियाँ है। तो मौर्य जी, हाँ, सब धर्मन के वा करो, राजनीति एक धर्म पर नहीं कीन गए है। बहन जी, जौनी पार्टी में तुम रहो है, वहू महिया बहन जी सब समाज के लेके चली हैं, कौनो अकेले जौन है अपनी बिरादरी के लेके नहीं चली हैं। हाँ, अपने जौन है वो धर्म के लेके, हाँ, वो सब कुछ कीन हैं। हाँ, लेकिन जौन भाषा तुम बोल रहे हो, वह भाषा तो मान्यवर कांशी राम नहीं बोले रहे हैं। हाँ, यू का है? ये पार्टी जौन हिंदुस्तान की राजनीति में हियाँ रह के धर्मनिरपेक्ष राष्ट्र है भैया, उमा तुम एक जौन धर्म के वो कहियो, बाकी गरियो, कैसे काम चली? लेकिन का करे हमका तुमका, लेकिन यू है कि अगर सचिव पद से इस्तीफा देने में ठीक भैया, अखिलेश भैया राहत मिल जाई, झूठ नहीं बताए भैया हम, अखिलेश भैया राहत मिल जाई। हाँ, काहे कि अखिलेश भैया जौन है ठीक ठाक आदमी है, पढ़े लिखे आदमी हैं, हाँ, बढ़िया नेता हैं, हाँ, उनके जमाने में जौन है काम कुछ भए हैं भैया, बढ़िया बढ़िया काम भए हैं, ऐसा नहीं भाई, हाँ, लेकिन जौन है यही तरीके दो एक लोग हैं जौन उनका घुन बन के चाटे जा रहे हैं बेचारे के, नहीं उनके साथे रहा को नहीं, उनके साथे, उनके बाप साथे ठाकुर नहीं, मतलब नहीं रहा कि ब्राह्मण नहीं रहा कि अहिर नहीं रहा, हैं? कि कौन जात रही, पासी नहीं रहा कि तुम्हें गड़रिया नहीं रहा, सब कौन जात रही जो उनके साथे रही नहीं, सब जाति रही। तब तो हाँ, मुलायम सिंह नेताजी, या तो सुभाष चंद्र जी का नेताजी कहा गवा, या तो फिर मुलायम सिंह का जौन है नेताजी कहा गवा भैया। हाँ, यही बल पर रहा भैया। लेकिन अब भैया, अब का बतावा जाए, राजनीति का है, राजनीति मतलब अब का हो गवा, कुछ समझे में नहीं आ रहा है भैया। अरे, राजनीति जौन है, अतने स्तर से थोड़ा होत है भैया। यू देश जौन है, ये देश जो है, वो धर्मनिरपेक्ष देश है भैया। यहाँ पर सबके धर्मन के सम्मान होत ही, लेकिन नेतागिरी में वोट मिले, चाहे जौन करे के पड़े, अब वह सब हो रहा है। लेकिन ये हर अधिक ना हो पाई भैया। अतना तो आदमी समझदार है ये है, चाहे गाँव राँव हमें तुम्हरे यहाँ हुए, चाहे बाहर के हुए भैया, अतना तो समझते हैं भैया। हाँ, लेकिन अब का कहा जाए, राजनीति आज चल रही, इलेक्शन हो गए है ना 24 वाला, वही में सब आव आव साव हैं, वही पंचायत में सब लोग कहते हैं मौर्य जी इस्तीफा दे दीन। हम कहा भैया नहीं, ऐसा कैसे हो सकता, कहने दे दीन है। तो हम कहा चलो भैया ठीक हो, दे दीन, हम का करे, चाहे राम राजा हुए चाहे, हाँ, का करे हमका तुमका भैया। और बताओ का हाल चाल है? सब ठीक ठाक होबे गई। बातें तो बड़ी करे के रहा है, कई बातें रही, लेकिन हमका जा अब समय अधिक हो जाई। हम आप सबसे विदा ले रही हैं। अगर बोले चाले में कोनो गलती भई होई तो हमका आप माफ करो। हमरे एपिसोड काल को जरूर देखो, और अगर अब तक सब्सक्राइब वाला जो हो बटन काला वाला लंबा वाला, जिमा हिंदी में लिखा रहा सदस्यता लें, अंग्रेजी में लिखा रहा सब्सक्राइब, ओका दबा दियो भैया। हाँ, हमरे परिवार में शामिल हो जाओ, हमरे वीडियो को रोज देखो, सब्सक्राइब वाला एक बार दबाओ, और अंगूठा वाला जो लाइक वाला है, अगर आपको अच्छा लगे तो जरूर दबाओ, इससे हमारा मनोबल बढ़ता है। ये और मतलब जो है, यही साथे हम आप सबसे अपनी तरफ से और घर की तरफ से सबसे हम जौन है राम राम कह रहे हैं, जय जय राम कह रहे हैं, वंदे मातरम कह रहे हैं, जय हिंद कह रहे हैं, जय प्रभु, जय सत।